रिंकिया, कहवा ए तुर्रा वाली, कैसे तू इधर आली? आहा। का होई गा बा रे तहिका? तै कस कारण करत हइस हर बतिये पा आहा, आहा, आहा? आखिर का मसला बाय? अरे तुर्रा वाली, हमरे ऊपरा बड़ी भारी विपत फाट परी ब्याय। अरे का होई गा बाय? अरे तुर्रा वाली, हमरे प्यार के बारे में हमरे घरा वाले के पता चली गा बाय। तब से हमार दाना पानी बंद बाय, अपने यरवा से मिलल बंद बाय। आरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए। आपका इतनी मजा आए कि आपका हंसत हंसत पेट फूल जाए। तो भैया देर न करा बिल्कुल, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। दुई फाकी चभ चभ सहिना काव खाए लिहन, कुछ करहिन का ना मन कहत बा हमार, अँखिए ना खुलती ब्याय, देहिया टूटत ब्याय। ढेर म्या म्या न करा, नहीं तो हमरे कपारे पितकोप चढ़ी गा अगर, तो उठाए पटकब, तोर खपराई छितराई जाए। अरे चुप, म्या म्या लगाए हा। अरे जानती तोरे भूख लागी ब्याय, तोर आँती कलकलाती ब्याय, तू रहाइस ना कह पावत यहाँ, लेकिन थोड़ी देर सबर कर लिया। अब ले जल्दी चरावे, जितना चरक बा चर लिहू। ये खाए के नाय पावती हैं, ऐसे म्या म्या करती हैं। हम ज्यादा खाए ले, एकदम नरिये के ऊपरा, ऐसे प्या प्या करत हई। अरे अब का म्या म्या करती हा, जो चलती हा न सुबह तो। आदत कै बलिहारी बाय, ये का क्यों न रोक पाए? दूर होइगा परनवा, अरे मोरे रनवा, आहा। बिछड़िगा मोर परनवा, आ, अब कैसे होए मिलनवा, आ, अरे मोरे रमवा, आ। तड़फत बा मोर करजवा, कब होए मिलनवा, अरे मोरे रमवा, आ। आखिर यक्का का होई गा बाय? ई किस कारण करती ब्याय? ना रोवा मोरे करजवा, आहा, अब न होई मिलनवा, अरे मोरे रजवा, आहा। रिंकिया। फाटि गा मोर करजवा, अरे मोरे रजवा, आहा। रिंकिया। कहवा ए तुर्रा वाली, कैसे तू इधर आली? आहा। का होई गा बा रे तहिका? तै कस कारण करत हइस हर बतिये पा आहा, आहा, आहा? आखिर का मसला बाय? अरे तुर्रा वाली, हमरे ऊपरा बड़ी भारी विपत फाट परी ब्याय। अरे का होई गा बाय? अरे तुर्रा वाली, हमरे प्यार के बारे में हमरे घरा वाले के पता चली गा बाय। तब से हमार दाना पानी बंद बाय, अपने यरवा से मिलल बंद बाय। अरे का नाम बाय तोहरे यरवा के? तुर्रा वाली, धीरज। ललवा के बेटौना और निर्जा के बड़का भैवा धीरजा। हाँ, तुर्रा वाली, तुहें कैसे पता बाय? अरे एका ना पूछा कि हमें कैसे पता बाय, एका सोचा कि तोहार काम होइगा। हमार काम होइगा? हाँ। लेकिन कैसे तुर्रा वाली? अरे आज धीरजवा के गलियवा मा आई बा बारात, और धीरजवा के गलियवा मनई से बाय गम्हिरात। मिल गा बा मौका, मार दिया चौका। चल के रसगुल्ला खा धूम के और मिलना करा झूम के। सही में हो? तुहैं हमरे ऊपर भरोसा नाई ना? अरे तुर्रा वाली, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा बाय, लेकिन बकरिया काव करी? अरे ये बकरी ओकरी छोड़ा, यहीं खाए पिए में मियाँ है। गद्धर मुस्की काटत कल्ले में चल दिया बस। ठीक है, चला। काव मिमियात हइस रे? तोहार सथीवा आए बाय, जाके मिला ओसे, हाल चाल बतिया, मौका देख के चौका मारा, हियाँ खड़ा होइके फेकरा ना। बकरी के म्याँ और बिलारी के म्याऊँ केउ न रोक पाए, इनकी आदत के बलिहारी बाय। का हो रघु? ठीक है भवा मग्गू। अरे भाई, तोहार तो ठीक है बाय, बस हमरे सब कुछ गड़बड़ चलत बाय। अरे का होइगा बाय? अरे भाई, का बताई का होइगा बाय? अरे जवन कुछ भा बाय, ओका बतावा भाई। अरे भाई, 4-5 साल मेहनत कइके कैसे एक ठी सामान सेट किहन, ओका मोबाइल नंबर दिहन, वो बतियाए शुरू किहिस। एकरे बाद का भवा? एकरे बाद भाई ओकरे घरा वाले जान गे, तब से ओके नजर बंद है, हमार जिंदगी झंड है। अरे यार मग्गू, ये हसीन रंगीन जवानी वाली सुंदर मुंदर जिंदगी का ऐसे ना झंड करा। आखिर तो काव करी? अरे हम गाना बजावत हई टिंकू जिया, तू डीजे पे नाचा झूम के, वो चाहे जहाँ होइहैं, तोरे लगा चली अइहैं घूम के। सही में हो? अरे हम कबो ना बोलेन झूठ, गोली चले चाहे राकेट जाए छूट। यही बात पे फिर गाना बजाए दिया, पल पल न माने टिंकू जिया, तुम्हारे बिना जी रहा है तुम्हारा पिया। पल पल न माने टिंकू जिया, आशिकी का इंजन चला दे पिया। तो भैया, ये वीडियो यहीं तक। आपका ये वीडियो के पार्ट 2 में देखे का मिले कि रिंकिया और तुर्रा वाली कैसे मौका देख के चौका मारा थी और रिंकिया अपने यार धीरजवा से कैसे मुलाकात करा है और मुलाकात के बाद में बराती में झूम के नाचत है और झूम के रसगुल्ला खात है। बहुत मजेदार और कॉमेडी वीडियो होए वाला है भैया। अगर आप वीडियो बैठ के देखिए तो हमारी गारंटी बा, आप हँसिहैं ऐंठ के। ये हुए पदनहवा डांस।